लाग गई बीनत बीनत। या बड़की अम्मा, देखत अहा, हम एतना महुआ चोराए के बीन के लावत हई। या कल्लू बेटवा, काहे ऐसन काम किहा हो, गरियावे मारे वाला? आय, तू हमें बताई दिया, का तोहरे महुआ पेड़ नाई ना? तू दूसरे के मन गया महुआ चोरावे, अगर आए जइहे सुखे तो अब्बे ही बेइज्जती होए, अन्ना से कहाँ चिल्लइहे। या बड़की अम्मा, कुछ ना होई, कुछ ना होई। या तसला महुआ बा झुराई तो 3-4 किलो महुआ तो होबे करी, हमें मलैया खाए भरे का। तू आपन बेचे देबे नहीं कर तू, यही मारा हम गयन है अम्मा चोराए के बीने। लई जाओ, लई जाओ, आने चोरवाए दियो, नहीं तब्बे आ जइहे सुखे ना, तो भद्दरा उतार लेइहे। बड़की अम्मा, यही धई दी थई महुआ, अब अइहे सुखे तो बताई दियो कि हमरे महका महुआ है, हमरे सब बीनत हई। अच्छा, दूसरे के मन का चोरी कइके लावा तो के अपने महका बताई दिया। आवे दिया अब सुखे का। अरे मोर काकी, ना बताए काकी, ना बताए, आधा तहुक देब महुआ। अच्छा, ठीक बा, अगर आधा महुआ ना दिहा ना तो